अरे यार, हमका घर बनवावे के है यार, अब रेता सीमेंट यार, बताओ कहाँ से ली यार? चला, एक जगह देखे ही, चला, हूँ उठा ले लेवा जाए। कहाँ है? बस चला, इसे चलत रहा, दिखाए भाई। कहाँ? ये रस्तवा में यही चलता है इसने। चला देख ली। हाँ। चला। ना देखा, अगर ई वाला रेता देखत हो, देख लिया ना, वो वाला रेता है। बतावा कौन ली, ओकर ली के का? दोनों अलग अलग भाव है, जान ले। मतलब? अलग अलग भाव है, जान ले। अब सोच ले। अब रेतवा दोनों एक चीज दिखाता है यार। अब देख ले भाई, पता ला यार, भाव अलग अलग है यार। जा उहे ले, वो वाला लेके आओ रेतवा तो, देख ली उहू का। सही दिखात या इहो। लावा देखी रेतवा कैसे है ये वाला। ओसी सही तो है यार। ये वाला सही है। हाँ यार। हाँ। लेकिन एक मालिक के है यार? अब भाई आवत हैं, बुलाए ही। आवत हैं? हाँ। चला देखा, आवे तो देखते, कुछ देर इंतजार कर ली। चला इंतजार कर ली, वो जा देख चला ले। कर ली जा इंतजार। देख ली रेतवा सही। का हो? यार, अबे आए नहीं यार। अब हम का करी, बुलाए तू, हाँ? यो सही कहा था, रुको, का हुआ, देख ली 2-4 मिनट। नहीं है इनका। जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम भैया, जय राम। जय राम। भैया, नहीं के रेता चाहिए, देख ला भैया। एक मिनट। और ये बताइए, पहिन का कि घर का? भैया, वो उहे वाला एक रेता चाहिए। है यार, हाँ। हाँ भैया, बताओ, कौन रेता चाहिए? वो उहे वाला चाहिए यार, महीन का देख लिया। वो हमरे हिस्सा में है भैया, वो 2000 रुपये टाली तोहरे मिल रहा है। 2000? हाँ। अरे यार। बहुत ज्यादा तो नहीं बतावता भाई। कहाँ ज्यादा? तू अपने वाला रेता का दाम बताओ यार। हमारा 2,500, 2,500। 2,500, 2,500। 2,500। अरे यार, एक जबान तनिक फिसलत ज्यादा। अच्छा। भाई, हमारा जबानी आता है ना, फिसल जाता है। 2,500? हाँ। कहाँ कितना भैया? मैं भैया 2000 रुपये। 2000। भैया, वह सही बा यार। वो वाला सही है, थोड़ा कम रेट लगा यार, दू डाली चाहिए जाने। क्या है? इतना मस्त रेता है ना कि पूरे दुनिया में रेता, ये रेता भैया देखा, ये नदी के रेता आटे। अरे जान का तालाब, तालाब ये नदी के रेता आटे। अच्छा, क्या हो, कहाँ गया? हमारे रेता यार, ऐसे छू हम आओ देखा तुम। आराम से। छुछुआत या कान चोर रेता आटे उनसे। ये समुंदर के रेता, ठीक है? ये काहे अंदरवा वाला काहे निकालता का भैया? तालाब के रेता आटे यार। ऊपरा वाला झुराई गवा यार, तू जानते नहीं रेता के बारे में तू सब का जाना। जाओ नहीं तो अंदरवा खोद के लेके आओ, उनके देख लिए अंदरवा वाला उनके मजबूत है कि देखा, एक रेता। चल, एक दिन गिरा, हम गिरा के बेचब सारे। ठीक है। हाँ। देखा भैया यार। हाँ। देखी, एनहु के रेतवा सही देखात गया, लेकिन यार उनसे हम कहा तही नदी वाला रेता आटे, हमारा समुंदर वाला रेता आटे सबसे बढ़िया। बताओ यार, कौन ली? समुंदर वाली ली? चला, वो ले ला यार। वो ले ली? हाँ, कंफर्म करा भाई। भैया, रेटवा तुम फीस बता दे तो ज्यादा बचे यार। 2000 रुपया लागे भैया, 1 रुपये न कम लागे ना 1 रुपये भैया, तू कितने के देबे? 2000 लागे हमरो बस। कुछ और कम करा यार। नहीं भाई, कम नहीं। कह रेटवा गिरावता बे? 2,500 से 2000 कुछ तो मिल जाए, खर्चा पानी कुछ मिलते ना है तो का करे? कुछ और कम करा यार। बताओ। कुछ और का चाहता है बेचा, तू का चाहता हमारा धंधो बंद हो जाए? अरे, एनहे के दे दे, ओकरे बाद देखत है, पहली बोहनी तो का पार्टनर बना दी, नहीं देख, मतलब, तू धंधवा बंद करवा दे। अरे यार, पार्टनर बनाया यार, ठीक है, लेकिन देख, ग्राहक का लौटावे ना चाहिए, जानता है, नहीं। भैया यार, कुछ कम करा यार, कुछ कम करा यार। हाँ, कम करी यार। नहीं कम करी। 500 कम कर दे, और क्या कम करी? काम वाम ना हो पाए, ए भैया। अच्छा, मतलब, नहीं चला जा भाई। नहीं जा। यार, तू सब कैसे बोलता है यार? नहीं, नहीं, बदला नहीं, जा, दिमाग जिन चाटा, 100 रुपये तेल खर्चा कर कौनो खाए वाली चीज थोड़ी है, तो अरे, 100 रुपये तेल खर्चा करे यार, भैया, गड़वारा से हम सब आए हैं यार, तू सब मजा आया यार। हम उमरे से आए हैं। तू का हम नहीं बनवा, हाँ। हमका तो बेचे का है बस। भैया यार, अब का बताई यार। उमरे से आए हैं, हम अपन स्टूडियो छोड़ के आए हैं। हमारे 5 रुपये कम करिए, तब तो ज्यादा लागत है ये यार। कावा स्टूडियो? काम करी भैया। काम करी। नौकरी करत लगे। नौकरी करते हैं? हाँ। अच्छा। छोड़ के आई। अरे यार, सही, पर तो सही रेट, सही रेट बतावा, वही तो हाल है यार। नहीं आवा। हाँ। तोहरे बिना एक रेट लाग गई, 1800 रुपये के दिन बताया, जा, वो दिन बताया, वो हमारा पार्टनर है, तो बता दे। सोना हो जाए। सही में दे देबे। हाँ, भैया, बताओ बिना। का कहा? कुछ ना है। ठीक है। का कहा? ठीक है। का कहा? कहा यार, 2000 देवे करे, बाकी कमे नहीं करिए। ना करिए? ना है यार। अब का बताई यार? ये तोहरे भी नहीं रेट है। हाँ। अच्छा, मोटको रेतवा है? मोटको रेतवा है। मतलब, उ कैसे है? आवा, चला, पतरको है। चला, मोटको दिखा दी। चला, आवा। अब यार, एक आओ, मोटको दिखा दी। भैया, हमरे पास हर वैरायटी का चीज है, गिट्टी या गिरा है, रेता या मोटको बाटे, आओ तुमका दिखा दी। भैया, रेतो तोहरा या केनहू के आई, बता पहले यार, बात। दोनों जने हिस्सा भैया, दोनों जने पार्टनर रही। दोनों जने जितना हम पार्टनर कह देब, जान ला। देखा भैया। हुआँ कहा था उ रेता उनका अटे, वो कहा था उनका अटे। वो दोनों जने अलग अलग है। यार, पहले ये एक मिले मा है। एक मिला है, यार, भाई, गिट्टिया के का फिर? गिट्टिया हमरा आटे। तोहार नवा? नहीं, उनके नवा। इनके नवा ना? भैया, रेता देखा। रेतो में गिट्टिया है, देखा यार, नंबर 1 रेता, इस रेता को जिंदगी पउबे ना यार भैया, गिट्टिया के पीछे काहे भागा था, रेता के पीछे भागा ना। अब बताओ भैया। गिट्टिया यार, कितना देखता है यार। रेता कितनी गिट्टी बा यार, ये गिट्टी से मजबूत होत दीवार, तो ये पता नहीं। दीवार ऐसी थोड़ी जुड़वा, हमका लिंटर डलवा के है। मोटा रेता, लिंटर डलवावा, चाहे बीम डलवावा। सब नहीं भैया, कम चाल के दीवार बनाओ, इसमें ज्यादा गिट्टी बा। के बे, का बताओ, तो ले का है कि नहीं? अरे यार, ले क्या तब? इनका यार, ले बताओ, दिमाग जिन खराब ले बे यार। भैया, तोका ले को ले नहीं चला जा। ले बे यार। हाँ। फालतू झगड़ा जिन करा, देखा तमाम आदमी रास्ता आवत जाता है। एक रेट एक रेट बतावा। ये भैया 8000 रुपये टाली है। भैया, हम इस तरह रेट सुन ना पाउब। हम सुन ना पाउब, काने में रुई डाल लिया। हम कानवे बंद कर लेते हैं। अच्छा, ये बतावा। हाँ भैया। गिट्टिया का भाव है? गिट्टी भैया 8000 रुपये टाली हुआ है। भैया यार, ये तो लाइन ना पावा, गिट्टी नहीं है यार, तू ही बता। तो यार ले आया है, रेट पूछे आया है, का बतावा? लागत यार, ले आया यार। ले आया है, बतावा, कै टाली माल गिरवाई? हमका दो टाली ये वाला चाहिए। ए! कुछ एडवांस दिया। का एडवांस? हाँ। बस पेटीएम का ही देते ही भाई। हम ही करवा दे। पेटीएम हम ना चलाई, हमका एडवांस चाहिए। हम चलाई थी ना। हम नहीं चलाई इतना। अरे यार, हम चलाई थी यार। चला यार, तोरे भैगरा चलावा थे ना यार, इनके क्या पेटीएम का देते ही भाई। चला ठीक है। हाँ, ठीक है। करा तू। सुना यार। हाँ। इहू कुछ कम करा यार। ये 8000 रुपये का कौनो आलू गोभी इहू कुछ कम करा यार, ओकर 2000 में ले ले। हाँ? चला एक आध 2 रुपये कम दे जा, बाकी और कम नहीं करी थे हमें 8000 में। कम, कम 7000 तो कह दिया। नहीं यार, इतना अरे नहीं यार, अब इतना खा तोरे लिए 8500 बस। जान। ए, 8 बताओ तो, 8.5 बताओ तो। 8.5 बताओ तो, 8.5 बताओ तो। 8.5 नहीं होते, 7.5। 7.5। कौनो बात नहीं, हमारे पार्टनर कह दे 8.5, तू 7.5। हाँ, वो 7.5। तो यार मजाक करता है यार कि नहीं यार, मजाक। तू ए, नहीं कह रहे तो सही में। मजाक करता है, हाँ यार। वो सब मजाक करता है। मजाक जिन करा। लेबे के नहीं तो बतावा। रेट तू जोन बताओ, लेबे के नहीं बतावा, नहीं, मेरे मालिक आ जाइए। यार, मालिक, ए, का कहता है रे? मालिक है। मतलब हम सब पे मालिक है। हाँ। मतलब भाई दिमाग खराब हो गया, चला जा। नहीं तो का कहा? चुप, गलत बोले हैं यार। का बोले, अरे मोहित निकल गया ना। हमका लगा तो मालिक ना यार। नहीं, मालिक हमारे नहीं बतावा, एडवांस लावा हमसे पहले यार, इनका ले देख नहीं अभी का भैया। कुछ नहीं, सब नहीं है तो ये ना। सब यार का बताई, बस दिमाग खराब करता है। मैं बात करता हूँ। पकड़ कर इधर आ। नहीं, मालिक नहीं है ना। मालिक हमारे नहीं। मालिक तो है, और क्या? जा, ये से निकल। नहीं बा। जा, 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 ले ले। पकड़ कर इधर नहीं। यार। और तो और क्या यार?